अरे राम हो राम, बहुत गर्मी है साला, एक तो पियास लगा बाटे। लाजो, ए लाजो, अरे हियाँ आओ। बोलावत हन का लागत बा हमके? जाई सुन लेई का? जात ही। एनहू त पता नाई काहे चिल्लात रही। अरे चप्पल पहिन लेई तब जाई। का बोलावत हया? अरे, चप्पल गोड़े में पहिन जाते, हाथे में पहिने है। बताई ने, उ सोचत रहे चप्पलवा ज्यादा खियाए जाए, त यही से हाथे में पहिने है, हाथे में पहिने त न खियाए। उतारी का, उतार जे पानी लेके आओ, एक गिलास, हमरे बहुत पियास लाग। उतारम ना, हम चप्पल पहिरे पहिरे जात ही, ठीक बा? देखा, उतार, पहले उतार, गोड़े में पहिन। नहीं, हम जात ही। अरे उतार, हम कहती। अच्छा ठीक बा, गोड़े में पहिन लेई। हाँ, गोड़े में पहिन। तब टूट जात, दूसर लइके आया। हम दूसर लिया देब तोका। ठीक बा, जाई पनिया लेत आई। हमरे पियास लाग, जे पानी लेके आओ। ठीक बा, और कुछ खाली पानी भर? तै पानी लेके आओ एक गिलास बस, जा। ठीक बा। हला। एका का करब रे? तोहइन त मांगा हा, हगै जाइबिन डब्बा। आ तेरी पगले की। हम पानी पियब, हगै जाइब दे मांगे। गिलासी में पानी मांगे ते, इसी मा दिमाग खराब होइ जात है। हम सोचे कि हगै जाइबिन डब्बा मांगा है। आइए राज, हम खुदे पी लेबे पानी। जा। इसी पगले से हमार दिमाग खराब होइ गया है। कई दाईं कहे माई, एका एकरे घरे पहुँचाए दे, लेकिन माई यही सुनती नाय। कहाँ गइन आज? माई। का बेटवा? पहिले नंबर तू हमका बेटवा जिन कहा। एक तो पागल हमार मूड खराब कइ धइ दे बाटे। पानी मंगा एक गिलास पिए बिदे, अल्लाह यह कोल्ला वाला डिब्बा हमका देता है। अरे बेटवा, का बताई, हम खुदे उसे परेशान होइ गए हैं, समझे? लेकिन झेला बेटवा, का करबा, झेला ओके। झेला बोलम ना, पहले माई तू कान खोल सुन ले, बोलावा ओकरे भाई के और पहुँचा दे ओकरे घरे। अरे मोरी माई, सुना बेटवा, ऊ पागल है ने। हाँ। ओकर भाई बाप पागल नाई हन है, समझा बेटवा? तू ओका जौन पहुँचाओ छोड़े कहा था ना, अरे माँ लल्ला कर मुकदमा कह दे ना, जौन माई बेटवा जेलिया में सड़ी जाए बेटवा, ऐसा छोड़े जिन कहा जाना तू, छोड़े मत कहा बेटवा, झेला का करबा अब। नाई माई, यही हमसे ना होए, हम बता देत हई ने। हे भगवान, एक हमरे एक्के बेटवा ऊपर से पगली परेशान कइ डारे बाटे, हम खुदे परेशान होइ जात। बस माई, हम कुछ ना जानी, तब पहले नंबर फोन लगावत हई, अब बोलाओ उनकरे भाई के लिया जाए अपने बहिन के। तू मनबा ना बेटवा, जान। नाई माई, हम ना मानब, रुक, हम बहिनी फोन लगावत हई। लगावा, लगावा, का तोहे कह सकित हम। हेलो। हेलो। हाँ। हाँ, जय राम। जय राम का नपोर जय राम। पहले आवा हियाँ, अपने बहिनी के लिया जा। अरे, काहे गरियावत है? कुछ ना है, तार बहिन हियाँ दिमाग खराब कइ देबे। पहले तू आवा, लिया जा। अरे, हमरे बहिनी में कवन ऐसन गलती भई बे, कहत हन तू इतना अकड़ के बोलत है? हम ना जानी। ले माई, तहीं समझाओ, बोला। बोला माई। ए बेटवा, सुने, बताई ने। हाँ, हाँ, बोला के बड़ा गरम होई के बोलत है। सुने, अबहू गरमात ही है। तोहार बहनियों से हइये समझे के नाई। कहो बेटवा हमार काव कहा तू काव करता है, ये जवन काम कहा तवन कइ न पावत, ओकर उल्टा करता है। अरे, तो हमरे बहिनिया के जब बियाहवा करत रहू, तो आए रहू, देखिन के लिए आई गई रहू ने। हे भैया, हम ना आए जानते, तोहार बहिनी ती पागली बाटे, समझे? अरे, तो हम तो बताए रहे कि भैया कहत हन, हमार बहिनिया ऐसी बाटे। माई तो उसी ना मानी, हमका दे दे। सुना, सुनत है कि नाई? अब सुने? हाँ। और ज्यादा फड़फड़ावा ने, हाँ। मुकदमा चाप के तो बटुर गया बे। हाँ, हम ना जानी फड़फड़ाब, चाप देबा, चाप देबा। पहले तू आवा, अपने बहिनी के लियाई जा। अरे नहीं, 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 नहीं। बुलाओ ना, बुलाओ ना, महतारी बेटवा जवन है ना, चला जावा जेल। नहीं, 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 नहीं बेटवा, नहीं, नहीं, कुछ नहीं, ई पागल है नदी गाड़ा, बक। नहीं बेटवा, ठीक है, चला, कौनो बात नहीं, सही बाटी, ठीक बाटी है, ठीक रखा। हाँ, अच्छाई से एकदम शांतिपूर्वक है, कहा था मेरे बहिनी के कुछ होई ना चाहिए। नहीं, नहीं बेटवा। नदी गाड़ू बौराई गवा, पगलाई गवा है का? हाँ, एका तू नाई जानता, देखा था काऊ कहत है ये। कल के लिए कह दे मुकदमा रे झेलवा हुआ था, मैं समझा कि नाई जेलिया में। जा तुहू, अब तू ही झेला, हम जात ही माई। ए बेटवा, झेलब, झेलब। सुना, चुप रहा, हमार दिमाग कौची खा, झेलब, हट जा, हट जा। हमार दिमाग खुद ही खराब होई, अब हम जात ही, जा, तू ही ना अपन समारू अपने पतोह के। का करी? झेले नहीं पड़े ना? हाँ, तो झेला, हम ना जा, हम जात ही, जा। जा, जा। एक नाई जात नदी गाड़ू, कल मुकदमा कह देना तो ओसे ज्यादा ओका झेली ये, समझा? ये भगवान हो, का बताई हम। अरे भगवान, इतना ऐसे जना मुँह से मैं फटा जात है, का बताए, इतना बड़ा मैं टेंशन बाटे ने अपने बेटवा के लेके, बहुत पिरात मूड़। ए दुल्हनिया, दुल्हनिया, आवा भैया। ए दुल्हन। का अम्मा? अरे बहिनी, सुना। का? सुना बिटिया, तोका हम बतावत है, तुम्हार रानी मार करेजा हुआ। हाँ अम्मा, बतावा। हमार मूड बहुत पिरात है रानी जी, अच्छे से दबाओ, ठीक है भैया? देखा, बहुत सही से दबाओ, तोसे बहुत डराबो करी थी जान। अरे अम्मा, काहे डेरात हूँ? लेकिन का करी, हमरे केहू है ही ना, के का मढ़ाई। हाँ, जा उधर मुँह करा, हम भैया दबाई देते। कायदे से दबाओ, हाँ। ठीक बा, ठीक बा, उधर मुँह करा। हाँ भैया, अरे राम, बहुत पिरात, का बताई। मुड़वा खोल के दबाई दी। दबाओ भाई, जैसे दबाए, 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 दबाए दे, दबाए दे। ये निकाल दे। निकाल। ए दुल्हनिया। का अम्मा? अच्छा, ये इधर ही से दबाए दे, इधर ही पीछे, अच्छा। बहुत पिरात। दबाए, अच्छा दबाओ दुल्हन, बहुत पिरात है, इधर ही, इधर ही। लागत अम्मा सोई गईन, लागत अम्मा सोई गईन। पुई, पुई, बहुत मजा आई, बहुत बढ़िया अम्मा के मुड़वा हम दाबे ने। अम्मा सोई गईन। अम्मा के कैसे बहिनी सोवाई दे? अम्मा कहिन हमार गटइया ऐसे दबाई दे, हम दबाई दिहे, सोई गईन। अम्मा गटइया ऐसे दबाई दिहे। अम्मा गटई दबाई दे? हाँ। अम्मा, हे माई, माई। अम्मा सोई गईन, अम्मा सोई गईन। ई त माई के हमरे गटई दबाई मार डाले। का भवा? रुक जा, अबहिने हम फोन लगावत ही। अम्मा सोई गईन। अम्मा सोई गईन। बहुत मजा आई, अम्मा सोई गईन। अम्मा सोई गईन। माई रे माई। हेलो? हाँ, हियाँ आवा। अम्मा सोई गईन। चीन्हत है ना? हाँ, तो चीन्हत है तो आवा। अब ले कहत रहा ना, अगर हमरे बहिन छोड़बा तो हम केस कइ देबे ना। आवा, आवा, हमरे घर आइ, देखा का करे हैं तोहार बहिन, आवा। अम्मा सोई गईन। आवा, आवा, या अम्मा के हमरे मार डाले हैं, आवा। नाही, आवा, आवा, पहले देखावत ही, आवा। अम्मा सोई गईन। हाँ, आवा। बतावा ला, अम्मा के हमरे गटई दबाई के मार अम्मा डाली। सोई गईन, अबहीं उठी अम्मा। हाँ, अम्मा सोई गईन। रुक जा। देखा अम्मा आँख मूंद के सोवत केस बड़ा गरमात रहे। गरमात ना रे, देखा हमरे अम्मा का हाल करे हैं तोहार बहिन। भैया, अम्मा सोई गईन। बहिन, ये का किहे है? सोई गईन भैया। रुका रहा, अस्थाई से हम पूछ दे। अच्छा बहिन, का किहू है? अम्मा कैसे गटइया दबाई दी, अम्मा सोई गईन। सुन ले, हाँ? अम्मा हमार सोई गईन। नहीं, नहीं, हियाँ आवा। पूछा, पूछा का करे ना? अब हमहू चली केस करी? अम्मा सोई गईन हो। तू बतावा, अब का करी, बतावा पहिले। हमहू चली केस करी ने? अरे भाई, ये गलती होई, ये केस मुकदमा जिन करा, हमार बहिनी बहुत परेशान हो जाए। हम ना जाने। जनता ये है, कहत हन, थोड़ा दिमाग के बा भैया, मानत ही गलती, जाने गलती होई गे। अब इतना तो होई जे बुढ़ापा रहबे किहिन। बुढ़ापा रहिन तो वही हम बिना केस करे छोड़ब ना। अब रुका, पुलिस के लगे फोन लगावत हई हम। कैसे सरवा ये नाहीं भैया, नाहीं, फोन दिलक, हम अपने बहनिया के लिया के चला जाब। तू कहत रहे ने, सुने, तू कहत रहे ने कि अपन बहनिया के लिया जाए, मोर दिमाग बटवा के सुने, एक बुढ़ापा रहबे कि मर गए, मर गए, हम अपन बहनिया के लिया चला जाए भैया, तोहरो जीव बच जाए हमरो, और तोहू अपन बियाह कर लिहा जाने, हम ओकर कतहूँ अंत के दे। वैसे सही कहत है, भले अम्मा मर गई, लेकिन पक्का है ना, लिया चला जाबा ने? पक्का है। सही में? सही में। रच्चा झूठ ना बोलत ही। चला, हम संभाल लेबै। तू अपने बहन के लिया के निकला, हम संभाल लेबै। जा, जा। भगवान की झूठा कहा था, कम से कम कैसे बचा ना ऐसा बगिया भेजवाई दे। अम्मा सोई गईन। हे भाई, हाँ, अम्मा सोई गईन। हाँ। जा, जा तू, जा। भैया तोहार लिया जाई, का जा। भैया? अरे बहन, कुछ नहीं, आओ चली ने, अम्मी बोलाइन है। अम्मी बोलाइन है? हाँ, बिट्टी। हमार चला। फोनवा दे जा। हला, हला। जा, जा, लिया जा। हाँ, चल हाँ। भैया। जाए जा। तुम्हार मम्मी बोलाइन हाँ, है। जा, हाँ, चल, जा। चल, चल, बहिनी, चल, जा। चल। अरे मोरी माई रे। लेकिन बढ़िया बाबा, मम्मी एक दिन तो एक दिन मरबई करतीन। चला ठीक बा, हमार जीव छूटे, हमार अब दूसर शादी होइ जाए। चली अब इनकर क्रियाकर्म करी।